हाँ तो बहनी दीदी, चार पंक्तियां बहन बेटियों के लिए कि ट्वाला यो मोहल्ला मा उठो बैठो खूब, लेकिन लेन देन ज्यादा तुम कबो ना उधार करो। ट्वाला यो मोहल्ला मा उठो बैठो खूब, लेकिन लेन देन ज्यादा तुम कबो ना उधार करो। देवर जेठानी मा हिली मिली के रहो, ननद पराया धन कबहू न मार करो। तो बिटिया बहुरिया बनती उनते गुजारिश हवे कि चार दिन की जिंदगी या हंसी खुशी पार करो। ओ मइके मा जैसे अपनी अम्मा ते पियार किहन्यो, ससुरे मा वैसे अब सासु ते पियार करो। मइके मा जैसे अपनी अम्मा ते पियार किहन्यो, ससुरे मा वैसे अब सासु ते पियार करो। और चार पंक्तियां सासू माँ के लिए कि माई बाप भाई बहन छोड़ के जो आई है तो हंसी खुशी ते अपने दिल मा बसाई ल्यो। माई बाप भाई बहन छोड़ के जो आई है तो हंसी खुशी ते अपने दिल मा बसाई ल्यो। ओ चुगली लड़ाई बुराई झगड़ा छोड़ के कुछ देर तुमहू हंसी बतलाई ल्यो। चुगली बुराई लड़ाई झगड़ा छोड़ के कुछ देर तुमहू हंसी बतलाई ल्यो। तो अनजान लड़किया बिल्कुल अनजान, रीति रिवाज सब अपनी बताए देओ। ओ नान्हे ते जैसे अपनी बिटिया का सिखायो है, वैसे अब बहुरिया का प्यार ते सिखाए देओ। नान्हे ते जैसे अपनी बिटिया का सिखायो है, वैसे अब बहुरिया का प्यार ते सिखाए देओ। तो बहनी दीदी होरी, फिलहाल के लिए इतना ही। तो वीडियो पसंद हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब और फिर मिला जाए कौनो और वीडियो के साथ। तब तक के लिए जय श्री राधे राधे।